रंगदारी करिब्या कुटाई जाब्या, रंगदारी करिब्या कुटाई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। माई दादा साथ न दइहें, औकात पे आई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई एवं बहनों, माताओं, पिता, तुल्य बुजुर्गों, प्यारी प्यारी भाभियों, नन्हे मुन्ने बच्चों, आप सबके श्री चरणों में सादर प्रणाम करता हूँ। मैं राजेश सूर्या सुल्तानपुरी आप सभी का तहे दिल से स्वागत एवं अभिनंदन वंदन करता हूँ। आप सब कैसे हैं, कमेंट करके बताइए। वीडियो पूरा देखिए, लाइक, शेयर, प्यारा प्यारा कमेंट कीजिए। अपने इस अपाहिज भाई का सपोर्ट कीजिए और वीडियो कैसे लगती कमेंट करके जरूर बताइएगा। ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखिए। आइए, बहुत ही अच्छा सॉन्ग आप सबको सुनाते हैं, रंगदारी का सॉन्ग। आप सबको कैसा लगता है कमेंट करके जरूर बताइएगा। रंगदारी करिब्या कुटाई जाब्या, रंगदारी करिब्या कुटाई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। रंगदारी करिब्या कुटाई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। माई दादा साथ न दइहें, औकात पे आई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। जेकरे दम पे उड़ता है, जेकरे दम पे उड़ता है, औकात पे आई जाब्या, समझ के रहा बबुआ। जेकरे दम पे उड़ता है, औकात पे आई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। गाँव देश साथ न दइहें, लतियाई जाब्या, गाँव देश साथ न दइहें, लतियाई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। रंगदारी करब्या लतियाई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ। ए पिटाई जाब्या हो, पिटाई जाब्या, समझ के रहा बबुआ, लतियाई जाब्या, समझ के रहा बबुआ। तो नमस्ते, प्रणाम भैया, आप सबको ये गीत कैसे लगे कमेंट करके जरूर बताना। वीडियो पूरा देखना, लाइक, शेयर करना और ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखना, प्लीज़ रिक्वेस्ट है। और बहुत ही जल्द आप सबके बीच में हमारा अच्छा सॉन्ग आने वाला है म्यूजिक पे, बस थोड़ी समस्या की वजह से आ नहीं रहा है। तो आप सब वीडियो पूरा देखा कीजिए और इस पे नहीं, हमारे म्यूजिक वाले सॉन्ग पे रील बनाइए, शॉर्ट बनाइए। आप सब सपोर्ट नहीं कर रहे हैं, ऐसा मत कीजिए, सपोर्ट कीजिए अपने इस अपाहिज भाई को, प्लीज़ रिक्वेस्ट है। बस दो चार लोग शॉर्ट बनाए हैं, जो हाल ही में अभी सॉन्ग छूटा है हमारा, यूट्यूबर बदनाम नाचे सारी दुनिया, इस पे दो चार लोग ही बनाए हैं और बाकी लोग नहीं बनाए हैं। इतना यूट्यूबर हैं, अगर एक एक शॉर्ट बनाएंगे तो कितना हो जाएगा हमारा, पर कोई बनाता नहीं। तो आप सब ऐसा मत कीजिए, प्लीज़ रिक्वेस्ट है आप सभी से, सपोर्ट कीजिए अपने इस अपाहिज भाई का। आप सभी से रिक्वेस्ट है भाई एवं बहनों, माताओं, पिता, तुल्य बुजुर्गों। तो फिर मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्ते, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भीम, नमो बुद्धाय, love you, welcome, bye bye.